डौकिया मरबो तो ऐसे मारब लोला कूच दे तोहर, जानो कि ना? बहुत बने रहू ने। हाँ, हमहू मारब। ऐसे मारब। एक काम करे, ज्यादा पे कुछ बा नाई, माई बाप का पेपर ले आवा, जमीन हम दूसरे के नाम करवाई देत हैं। अरे प्रधान जी, ई का कहत हैं? ऐसे जिन करा भाई। जमीनिया ले बाटई। बस यही बात बा, मतलब लालच बा, महतारी बाप के जमीन ले, घर दुआर ले, लेकिन उनकर सेवा न करी। आय? अरे यार, चूड़ी पहिन ले मर्दवा, चूड़ी पहिन ले। बाकी ये दइया ध्यान दे है। हाँ? ठीक बा। हाँ, जैसे तोहरे बाऊ के पेंशन बन गया, वैसे ही भाई हर काम किहा जाए। हमरे खानदान कुल वोट आपे के मिले प्रधान जी। बतावा ले, हमार मनसेधू घरे नाई बाटे, त ई लोग इतना अत्याचार हमरे ऊपर कइ देले बाटन। अरे गाँव घरे से ऊपर होइ गए बाटन का? ये क्या सुन रहा हूँ मैं? प्रधान जी, प्रधान जी बतावा, तोही फैसला करा हमरे घरे के। का भा, बैठे। अरे का बैठी प्रधान जी, तोहरे रात में हमरे ऊपर इतना अत्याचार कैले बाटन। के? अरे उहे हमरे देवर देवरान। अच्छा। अरे बाप रे बाप। कितना दिन से हम खट खट खियावत है, करत है, हवा बियाह शादी होइ गया, हमार देवर हमरे ऊपर हाथ छोड़ देस। वाह दीदी, वाह दीदी। कुत्ता करना पड़ेगा, हैं? कुत्ता करना पड़ेगा। चली देख लिए भाई। हाँ, अब है चला प्रधान जी, हमका घरवा में रहा ही नाई देत हन, हमार मनसेधू इहाँ नाई बाटन, परदेस हन। अच्छा। अच्छा, अच्छा, और रामबाली के पतोह हौ ना? हाँ, हाँ, उन्हीं के बड़की पतोह हई। का जमाना आइ गया अब बतावा, हैं? काली काली के दुलहिन आवत हइन, मार झगड़ा कई के अलगौझी फान लेत हइन, हैं? समाज बहुत दूषित होइ गवा बा आशीष भाई। बात तो सही है। हैं? घरी घरी बतावा, चूल्हा चौका भी प्रधान सुलझावइ, अब प्रधान किहे रह गया बा। हैं? अरे प्रधान जी, केहू के बात ना सुने, उ तबे कहा थी, "चला प्रधान, हमरे घरे झगड़ा सुलझावा, नहीं तो हमका दाना पानी हमरे नटई सुतरे नहीं।" अच्छा, अच्छा, चला भाई, चला, एक ग्राम सभा के प्रधान होए के नाते हमार जिम्मेदारी बा कि भैया हमरे ग्राम सभा में सब सुचारू रूप से रहें। अच्छा। चला, चला देखी ता, चला हो आशीष भाई, आवत है हम। हाँ, हाँ, चला, जय राम। अभी मजा आएगा ना भिड़ू। प्रधान जी, चला, पद पे फैसला करिहा। अरे हाँ भाई, केकर फोन आवत, चला तू, आवत ही हम। हाँ, जल्दी आवा। हेलो, अरे हाँ भैया, करवाए दे पेंशनिया वाला यार। हाँ, हाँ, जय जने आवत है यार, पेंशनिया की बात करत है। हाँ, हाँ, करवाए दे, लिस्ट में नाम बा तोहार। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। चला, हम जाते तनी एक यार पंचायत करे जाना। अच्छा। हाँ, हाँ। रुको जरा, सबर करो। बोलाए है, बोलाए है, आवत हन प्रधान भैया, बतइहैं इनका देश के माई के, जौन काल्हि का एक हमार माई बनी बाटी ने, हाँ? आवत हन, अब पादुर करिहैं इनका। आई गयो प्रधान के दाग के, का करिहैं तोहर प्रधान, हमका घरे में से निकार दइहैं, प्रधान के गुमाने कूदत यहीं। कपारे चढ़ी चली जात हईन, देवरान हईन हमार, बड़की माई बन जात हईन। अगर रड़ऊ ज्यादा बोलबू ना, तो आज चबलुकवा धर के हम पूछिन दे भैया, जावत हई। वाह दीदी। हाँ, हाँ, देख ला, लोला कैसे इनका सरकता। आवा, आवा, तोहरे से कम पड़बै। एक दइया मारे हऊ, अब्बर पाए हऊ, आवा। का है? का हरे? का हौ? कहाँ लुक लुकात के गऊ? तोहरे भतारे किहाँ गए रहे। अब तोहरे भतारे के नेवता देहे ही, आवत बा। हाँ। आवत बा, बताई। हाँ, हाँ, एक्कै तरफा लइके बइहें, तोहरे वोटवा लइहें प्रधाने, आवे दे तोनहु घर मतिया उतार दे। हाँ, तू तो देश के माई बटबै किहू, प्रधान के का करे छोड़बू? हाँ? आवत है। हाँ, हाँ, जैसे हम अपने हिस्सा हसियम नाय बाटी, तोहरे में प्रधाने के बाटी। ए दउकिया मरबो तो ऐसे मारब लोला कूच दे, तोह जानो कि ना? बहुत बने रहू ने। हाँ, हमहू मारब तो। ऐसे मारब। अरे प्रधान जी, देखे ना आए। मार दू उल्टे आते यार। अरे प्रधान जी, देखे ना आए हम। देखे ना आए। का मैटर बा हो? देख ले अपने आँखी से प्रधान जी, जब तोहका ना छोड़ेस, तो हमका ही रड़वा काऊ छोड़ी। अरे, वो भूले में लग गया रहा। अब बहुत तेज तर्रार तोहार देवरान बा। लहगर है, तेज ना, लहगर। ए, बोला, बोला, गुड्डू, बोला। का करे वो, यहीं हम फैसला करब। हाँ, बड़की माई चुलघुसनक बलावा मोछ उखरना के, दहिजरक नाती, खाली मारे बदे बाटे। ए गुड्डू। क्या हो? निकला बाहर यार। अरे, ये तो प्रधान जी हैं। अरे प्रधान, जय राम। हाँ, जय राम, जय राम। अच्छा। दहिजरक नाती। का हो? का प्रधान जी? का नाटक फाने है यार अपने घरे तू? ए प्रधान जी, हम कुछ नाटक नाई फाने ही, यही सब दुनू जने किचकिच फाने ही। ए, तू ही तो अपने भौजी के लोलवा बढ़ाए नहीं है। हे! इना मतलब अब ना मरबा, मारे रहन प्रधान जी, मारे रहे दहिजरक नाती हमका। ए, का झूठ बोलत है? कहो, तू अपने भौजाई के मारे रहा? अरे राजू, ऐसा नाई कहे, खाली इल्जाम लगावत है ने। अरे बड़ भौजाई मतारी समान होत है, अब बोला। वाह दीदी, वाह अरे दीदी। चुप रह तू, हम हई ना। हमार चूड़ी फूट गया प्रधान जी। गुचुर गुचुर गाँच ना आवत है। अरे यार गुड्डू, कम से कम तू यार आदमी है, ई सब तो औरत हईन, तोहे समझे के चाहे ना। बतिया का हुई, बताओ हमें पहले। हमारे खुदा ही नाई पता बे सब का झगड़ा के है यहीं राजू। कब है? बिना पता भइले मार देहा हमका। हे प्रधान जी, बात ई रहा है कि रोज हम खाना बनवत रहे जाना, आज हम नाई बनाए, तो ये ना बनाई सकतीन एक बेला? हाँ, बिल्कुल बनाई सकत हिन। उहे हम कहे पारी बांध दा, तो कहतीन अलगाई जा। जब इहे बाटे तो बांट दा, हमहू अलगाई जा। हाँ, ठीक बात, एमन कौनो बहुत बड़ा उठा नाई करे के बा, तोहू अलगे चूल्हा बाल लो, उनहू अलगे चूल्हा बाल ले। हाँ, तब प्रधान जी फैसला कई दा, हमरे चार ठे लड़िका हैं, अपन लड़िका लेके अलगा जा, बुढ़िया बुढ़वा के लोग देखाएं। हे, बुढ़िया बुढ़वा तू देखा, हम नहीं देखब। हमरे चार ठे गदेला है, तोहरे तबे ना आगे पीछे केहू बांटबे नहीं किहा, तो के खियाई, तू खियावा, हमार खर्चा खुद। का यार गुड्डू? का करी भाई, अब आई यह फैसला तोहन करा, हम कुछ बोलब ना। हे प्रधान जी, उनके चार ठे लड़कियन उन बुढ़वा बुढ़वा के बिताए दें, हम नहीं खिलाए पाउब बुढ़वा बुढ़िया के। अच्छा, हमार खर्चा वैसे इतना बड़ा बाटे, बुढ़िया बुढ़वा के चले वही खर्चा देके, हमरे बस के नाई बे। ए, बोला जिन बहुत टिपिर टिपिर। अब तक बाबू जवन कमाने बड़ी रहो, कुल तोहन तो धरे हो लइके, भुलाई जाऊ का? हाँ, हमही तो सब दिन पढ़ावत लिखावत रहना, हमही धरे हई। तू धइले है, तोहरे ऊपर लगाए बाटेन, हमरे ऊपर नाई। गजब मेकअप कई के चलत हो, सिंगार कुल बनाए हो, के लिया नैहर से लिया रहो तू? तोर कमाई रे, दीदी, तोर वाह दीदी। ए, थत, मर्दवा नहीं ते। हाँ, हमार भतार त चूड़ी पहिना त तोहरे बाप के कमाई, हम सिंगार करबै। केकर झौरी झौरी खात हैं, चार ठे तोरे खात हैं। ए, चल। हे प्रधान जी, तीन कुरा कई द्या, तीन कुरा करा, और ऊ सब के हिस्सा लागे। अच्छा, तीन कुरा कई दे, तो जौन महतारी बाप हन, उ बनवई ला हन, खाई ला हन, हैं? तोहे सबन के पैदा केहेन, पाल पोस के इतना बड़ा केहेन, आय? चलब सिखाएन, डोलब सिखाएन, समाज में उठना बैठना सिखाएन, क्या बात है आय? सर। आज तोरे सबन कमाई धमाई होई के, तोरे बाल बच्चा होई के, तो महतारी बाप के कूड़ा में फेंक दे। क्या बात है सर। हाँ, तो ओसरी बांध दा, एक बेला वो खियावा, एक बेला हम खियाई। तो मतलब बुढ़ापा महतारी बाप टुकुर टुकुर देखे, तोरे ओरी खाना बने तब खाए, तोरे ओरी बने तब खाए। क्या बात, ये बात है। यही होए। एक काम करे, ज्यादा पे कुछ बा नाई, माई बाप का पेपर ले आवा, जमीन हम दूसरे के नाम करवाई देते हैं। अरे प्रधान जी, ई का कहत हैं? ऐसे जिन करा भाई। जमीनिया ले बाटई। बस यही बात बा, मतलब लालच बा, महतारी बाप के जमीन ले, घर दुआर ले, लेकिन उनकर सेवा ना करी। आय? अरे यार, चूड़ी पहिन ले मर्दवा, चूड़ी पहिन ले, समझे? प्रधान जी सही कहत बाटे, जाए दा, इन्हें लोगन के अलगे हो जाए दा, जैसे हमार चार ठे लड़किया खइया, वैसे हमार बुढ़िया बुढ़वा। हाँ, ई भई न बात। नाहीं हो प्रधान जी, बाबू माई के हम खियाऊ। नाहीं रहे दा, तू बहुत खियाया, हम खियाऊ। ई हुई न बात, मिल बेहर के रहा जी यार, महतारी बाप हन, कितना दिन का हन, बढ़िया खियावा पियावा, जियावा खियावा, तोहे सन पैदा किहन पाल पोस के, तू सन झगड़ा करत है। नहीं प्रधान जी, दोनों टाइम खाना हम ही बनाउब, सब खाएं। हाँ, एक टाइम तू बनवा, एक टाइम ये बनवा, मिल बेहर के कमा धमा घरे रहा। ठीक बा प्रधान जी। ठीक बा? ठीक बा। चली? चला। हाँ, झगड़ा जिन करब, शिकायत ना सुनाई के चाहे। जाए दा छोटका, तू घर में बनाई ले, बनाई खियाई लेवा करा, हम बाहरे कई लेबे खेते। चला, तू हमार छोट बहिन हऊ ना। हाँ, लेकिन हरियर की सड़िया दई दू हमका, जौन दू ठे लाए रहन तोरे आदमी। हाँ, दई देब, तू हमका पियर की वाली दई दे। चला। यही कर्मवा पहिले कइले होत जातू तो का करे के प्रधान आउते न दुआरे। मेहरारून के छतर भंग जवान आइ ने, केहू न जान के आए।